ए चिंटुआ के अम्मा, तैयार होइ जाओ, इतना दिन बहुत रहि लियो नैहरवा मा, साल भर से पड़ी है यहीं। अब हम खाइ ली, खाइ के लइके चली, आपन बोरिया बिस्तरा बांध लियो। अब होली बीत गए, हमार अम्मा हुआँ तोहार रस्ता देखत हईं। ऐसे कैसे तैयार होइ जाई? अबहीं हमार अम्मा हियाँ नाहीं बाटिन, जब तक हमार अम्मा नाहीं आइ जातिन हम ना तैयार होबे। हमार अम्मा परमिशन ना दीहैं तब तक हम ना जाबे। हाँ, बताइ दीथन। अबहीं होली बीते एक्के दिन भे, आइ गए मुँह उठाइ के आने। अबहीं तो होली के गोझिया, गुलगुला, मिठइया सब बकिए है खत्म होए का, बिना कुल खाए पी के खत्म किहे हम ना आइबे। गुठला, तू तो समझदार है, तुहका का समझावे का है? जल्दी से तैयार होइ जाओ, चलो हमरे साथे। हुआँ तोहार नंद देवर सब तोहार इंतजार करत है, सब कहत है कि भैया ले आओ भौजी का, बहुत दिन होइ गए। हाँ, तुहूँ मिंटुआ के अम्मा चलो खाइ लियो, खाइ के तैयार होइ जाओ। अब हम आए हैं आने, बहुत रहि लियो 6-7 महीना अपने माई बहिन के सथवा। जब से सुनी है कि हमार बहिन आए हैं मझिला, तब से हमार जिउ चाचर कइ के धइ दिहू कि चलो छोड़ि आओ, छोड़ि आओ। आपन मनमानी किहू है, चली आई हो अपने मन से, सबसे झगड़ा लड़ाई कइ के, केहू पठोए के मन नाहीं रहा तुहैं, लेकिन चली आयु। अब अम्मा के तबीयत खराब है, होलियो बीत गए, अब चलो सीधे हमरे साथे घरे। भौजी, आप सब तैयार कइ दियो अपने तीनों नंद का, हमरे सब ले जाई आपन मेहरारू। आपो सब लोग छुट्टी पाओ, हम जानित हन कि आप सब कचाए गए होबू हमरे सबके मेहरारू से। ये सब जनी ऐसे हइये हैं, आपन घर दुआर नाहीं देखत हैं, आपन घर दुआर छोड़ के, लड़का बच्चा के पढ़ाई लिखाई छोड़, स्कूल के खाड़ा करवाई के बैठी हैं हियाँ नैहरे मा 8-10 महीना से। कोनो चीज से मतलब नाहीं है ये सबका। अरे हाँ भैया, हमरे नंदोई लोग, हम तो ये चाहते हैं कि जाएं अपने घरे दुआरे, आपन घर दुआर देखे संभारे। चलो, त्यू त्योहार के कोनो बात नहीं है, चली आवा करे कबो कबार, लेकिन जौन है अपने घर में रहे के चाही। अपने घर में रहे तो इज्जत दूसरे रहत है। 6-6 महीना साल भर हियाँ आए के पड़ी रहिए तो ना ससुरारी में कोनो इज्जत, ना नैहरे में कोनो इज्जत। हमहू ये चाहित है नंदोई लोग, लेकिन का करी, हमरे सबके नाही चलत है ना अपने सास के आगे। हाँ नंदोई लोग, जिउ त कचुआए हइये हैं, लेकिन का करी, कैसे बताई आपन दुखा। और सासू अम्मा का तो आप लोग जनते हो कि कौन मेर के हईन। आपन बिटिया पाए जइहें तो पतुआ उतुआ का वे देखा नहीं चाहतिन। हमरे सब उनका एक फूटी आँख नहीं भाईत। जब आप लोग के अपमान कइ दियथिन अपने बिटिया खातिर, तो हमरे सब कौने खेत के मूली हईन, तो हमरे सबके कहाँ से बसर लगइहें हमार सासू अम्मा। अब हम का करी नंदोई लोग, अब आप लोग जानो, आप लोग के मेहरारू जाने, चाहे जैसे लइके जाओ, चाहे जैसे राखो, हमरे सबका तो खाली बनाए के खवावे का बाय, मगर जिंदगी सवारे बिगाड़े का जौन है, उ सब आप सबके हाथे मा है। आप लोग का सोचे के, हमरे सबका नहीं। अरे भाभी लोग, गुठला तो यही मेर नाही करत रहिन, परेशान तो नाही करत रहिन आप लोगन का? काम धंधा करवावत रहिन कि नाही करवावत रहिन गुठला? अरे नाही हमार नंदोई छोटू भैया, गुठला तो करवतिन रहिन। गुठला बहुत समझदार नंद हईन, ऐसा नंद नाही मिलिहे जल्दी केहू का। वही दूनो जनी हमरे सबका थोड़ा परेशान करत रहिन, बाकी गुठला बच्ची तो बहुत समझदार होइ गए हईन। वह नाही परेशान करत रहिन हमरे सबका कब्बो, कामो धंधा करवावत रहिन हमरे सबके साथे, और हमरे सबके तरफदारी करत रहिन, हमरे सबके तरफ से अपने अम्मा से लड़ी जात रहिन। इनसे कोनो प्रॉब्लम नाही हमरे सबका। शाबाश गुठला, शाबाश। देखो भौजाई कितनी तारीफ करत हईन तोहार, बहुत अच्छा काम करी, बहुत हेल्प करवाई अपने भौजाइन के, ई तो बहुत अच्छी बात है। अरे छोटू, हम अब पहिले जैसी थोड़ी हन, हमहू घर गृहस्थी वाली हन, समझित हन, जैसे हमार नंद हईन वैसे हमहू ये सबके नंद होई। हम परेशान अगर आज करबे अपने भौजाइन का, तो हमें परेशान करे का हमरो नंद बैठी हईन, तो हमहू इतना समझित हन दुख परेशानी छोटू, ऐसन नाही हन हम, आप लोग समझो अबे का। हाँ भैया, गुठला बहुत सुधर गईन, अब पहिले जैसे नाही हईन ये। अच्छा चलो नंदोई लोग, आप लोग खाना खाए लियो, अम्मा आवते होइहें, ये सबका तैयारी बनाए के विदाई करवाए दीन जाए। देखो दीदी देखो, लई जाए के नाम पे कितनी खुश हईन तीन के तीनों जनी। देखो तनी, ये सब जनी पावे तो अभइये भेज दिहे, अभइये हमरे सबका, लेकिन हमरे सब जाब नाही। अम्मा से कहि देबे कि ना भेजो हमरे सब जनी का। तू का गुटर गुर लगाए है चिंटुआ के अम्मा? खाना वाना खाए लियो, कपड़ा लत्ता बांध लियो, कुल चीज धय उठाए लियो, चलो चला जाई। अम्मा आए जाए बस पैलगी कइ लियो, ओकरे बाद निकल लियो हमरे सब जने। लड़कन का तैयार कइ लियो, पूछे जांचे का जरूरत नाही है, इतना दिन बहुत रहि लिहू है, आपन मनमानी बहुत किहू है। ए बड़की दीदी, लागत है कि अबकी सब जने पूरा मूड बनाए के आए हैं कि लइके जाए के तब्बे मनिहैं। लागत तो हमू का है झिनका, अबकी बूढ़ा के एक नाही सुनिहैं ये सभे जने। बहुत बुढ़ंचो नौटंकी करत रहिन ना, खूब नौटंकीबाज बुढ़िया है हमार। अबकी उनके मन के ना होए तो देखो का करत हिन बुढ़ंचो। अच्छा नंदोई लोग, आप सब खाना वाना खाइ लियो, अब्बे बूढ़ा आउते होइहैं, तो आप सब पैलगी कइ लियो, चला जायो, हमरे सब पैकिंग सैकिंग करवाइ दीथन। खुश रहा भइया, नीके सुखे बना रहा। और सब बढ़िया है? समधिन वमधिन ठीक हइन बच्चा? हाँ अम्मा, समधिन वमधिन तो ठीक है, मगर हमार दिमाग नाहीं ठीक है। आज अपने बिटिया का कहि दियो कि खाए वाए लिए और पठे दियो हमरे साथे। अरे रहि जा साढ़ू भाई, रहि जा, थोड़ा धीरज राखो। पहिले हमरे सबका नमस्ते, पैलगी, दुआ सलाम कइ लिए दियो। पाए लागी अम्मा। खुश रहा, खुश रहा गुठला के दुल्हा, तहार जोड़ी बना रहा, नीके रहो। हमरो पाए लागी अम्मा। खुश रहो चिंटुआ के बाप, नीके रहो। तब भइया खाना वाना खाओ, पानी वानी पियो, ओकरे बाद बादी में बात करा जाई। ई बुढ़िया कोनो न कोनो दिमाग लगाई के ना पठवे के बहाना बनाई जरूर। देखो अब्बे। अम्मा, हमार एक बात सुन लियो, खाना वाना हम तब्बे खाबे जब अपने बिटिया का पठे का कहबू। देखो भइया, फोन फान कइके तोहरे सब आयो नाही, कम से कम फोन फान कइ लेते आवे से पहिले। एक दिन होली का बीता नाही, मुँह उठाइ के चला आयो आने। तोहार अम्मा रोकी नाही कि अभी एक्के दिन बीता है होली का, काहे इतना जल्दी जात है आने? तो अम्मा का करे, साल भर से परी है न भइया घानी नाई नैहरवा से। अम्मा भेजू ना हमरे सबका, चाहे जौन होई जाए, बताए दीथन। अरे जा मझिला दीदी, बड़की दीदी, आपन आपन जिंदगी काहे बर्बाद कइके रखे है? जीजा लोग नाराज होइके चला जइहें, लौट जइहें, सीधे सीधे चली नाही जातिउ। होली बीत गए, अब हम तो जाबे अब अपने ससुरारी। तू तो चुप्पिन रहा, नाही तो पिछुआ से मारब, उल्टिन जाबू। अम्मा, गुठला का भेज दियो, हम लई जाई। देखो, हम साफ साफ बताए दीथन भइया, हमरे बात के भला मानो चाहे बुरा, तीन के तीनों दमाद से बताए दीथन कि होली बीते 15 दिन जब तक होई ना जाई, तब हमार जब मन कही तो 5-6 महीना और रहिए, ओकरे बाद सोचब पठोए का। अबहीं हम ना भेजब, 4-6 महीना रहिए, ओकरे बाद देखि जाई। देखी दीदी, देखियो, हम कहत रहेन ना कि बुढ़िया अबहीं भेजे के लिए नौटंकी करी जरूर। हाँ अम्मा, वेरी गुड। अरे अम्मा, यही में काहे कहत है? जो लिए आए हैं नंदोई लोग तो भेज काहे नहीं देती? होलियो तो बीत गए है, अब्बे नात रिश्तेदार हुए, गुस्साए के चला जइहें तो का होए? भेज दियो अम्मा, देखो गुठला बच्ची जाए तैयार हैं, यो दोनों जनी का भेज दियो। देखो बेचारे 6-6 महीना साल भर से अकेले रहे हैं बिना मेहरारू के, अब तो भेज दियो। ई बुढ़िया भतार काटी हमरे सबके मर्दन का ना होली में आवे दीस, ना अपने बिटियन का भेजा चाहे ससुरारी। हाँ नहीं तो। देखो अम्मा, लास्ट बार कह दीथन कि भेजे के होए तो भेज दियो, नहीं तो हम लिए अइबे ना, तो तुहका छोड़े का आवे का पड़ी। हाँ, बताए दीथन, यहीं अपने मूड़े पर बैठाए के राखे रहो अपने बिटियन का जिंदगी भर। सीधे से भेज दियो तो ज्यादा अच्छा होए। साल भर से बैठी हईन, इहो कोनो तरीका हुए? अरे, जब बियाह गौन होई गए तो ससुरारी वारी होई गए हईन, तो अपने सास ससुर के सेवा करे के चाहिए कि अपने महतारी लगे पड़ा रहे के चाहिए? हाँ, सहिए कहत हो साढ़ू भाई तुहूँ, ये हमरो हाल है। 6-6 महीना से बैठी है नैहरे, हुआँ हमार अम्मा अकेले बनावे खाए, और ये जौन है हियाँ मौज करत हईन, अपने अपने भौजाइन से जौन है सेवा करवावत हईन, हुआँ हमार अम्मा बप्पा परेशान हुए। नाही तो का करी, तोहार अम्मा बनाए के खाए नाही लेतिन का? अबहीं से तोहार अम्मा बुढ़ाई गईन, जौन बतावत है कि हमार अम्मा अकेले बनावे खाए। तू चुप रहो, हम बात करी थन ना दामाद जी से, चुप मारे बैठी रहो। देखो भैया, सौ के सीधी बात, तिउ त्योहारे में बिटिया जाती नहीं अपने ससुरारी, वही नाते हमहू न भेजबे। 6-7 महीना बाद अपने राजीनामा से लई जायो। हाँ, सहिए तो कहत हैं जीजा अम्मा, अबहीं जो नाही पठोए के मन बा तो 15 दिन बाद आए के लई जायो। अबहीं होली बीते एक्के दिन तो भय है, अम्मा के बतिया मान लियो जीजा, कब्बो कब्बो दिल से नाही दिमाग से सोचा जात है। हाँ गुठला बहिनी, तू बहुत बढ़िया बोलियो है, दिल से ना सोचे, दिमाग से सोचे कि आपन घर बनावे के है कि बिगाड़े के है, यही नाते दिल से ना सोचे, दिमाग से सोचे सब जने। भतार काटो मोटका भैंसिया, तू आपन मुंह दबाए के चुप्पा बैठी रहो, नाही तो तोरे साथे ठीक ना होए। अब्बे यहीं से ईटा पाथर उठाए के बहाए के मारब, बस तोहार मुंह वहाँ फूट जाए। आए हैं बड़ी हमें सहूर बतावे, हमार बिटिया हमरे लगे ना रहे। छोटू, तू चिंता ना करो, खाना खाए लियो, हम चलबे तोहरे सथवा। तू गुठला भतार काटा चुप्पा बैठी रहा मुंह दबाए के, नाही तो अब्बे हम तोहरा बताउब। हियाँ नैहरे में रहि के महतारी का नाही मयाथिन, अपने ससुरारी वालन का मोहाथिन। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करे, शेयर करे और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करे। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।